बिरजियस के अम्मा हो, अपने बिरजियस खातिर बहुत बढ़िया लड़की मिली ही। कहो तो रिश्ता पक्का कइ देई। राही म जात रहन तो पंडित जी हमसे बात किहिन, कहिन अपने बेटवा बिरजियस के बियाह करे क होए तो बताओ, बहुत बढ़िया रिश्ता आए बा। तो हम कहन मलकिन से एक बार पूछ जाँच लियाई, फिर आपके तस बतलाए देबे। तब काव कहत हू मलकिन, बेटवा के बियाहवा पक्का पोड़ कइ देई? बिरजियस के बाऊ, हम तो इहे कहब कि पहिले बिटिया के बियाह कइ के नुकाई लियो, ओकरे बाद बेटवा के बियाह करो। काहे कि का जनी कस परिवार मिले नीक बेकार, बेटवा के बदलत समय नाई लागी। यही से हमार कहा मानो तो पहिले बिटिया सुनीता के बियाह कइ के विदा कइ दियो, फिर केहू बिटिया लइके घर मा लाओ। इहो बात सही कहत हियो। पहिले एक काम करित है, सुनीता खातिर कहूँ रिश्ता देखित है, बिटिया सुनीता के बियाह गवन कइ के विदा कइ दी, तबे बेटवा बिरजियस के बियाह करी। हाँ बिरजियस के बाऊ, जुग जमाना देखते बाट्यो, दुनिया समाज, आजकल के पतोह कैसन मिले कैसन ना मिले, कौनो भरोसा नाई बाटे। यही से हमार कहा मानो, तबहिन हाथ पैर अपने सबके चलत फिरत बा। बिटिया के बियाह निपकाई लियो, ओकरे बाद अपने बेटवा के बियाह करा जाई। ठीक है सुनीता के अम्मा, तो एक काम करित बा, जाइत है पंडित जी से मनो कइ देबे, और वैसे कहि देबे कि कहूँ देखो सुनो बिटियावा खातिर, पहिले बिटियावा निपकाई ली, फिर बेटवा का करी। ठीक है सुनीता के बाऊ, जाओ कहि सुनि आओ, तो एक हमहू चली देखी बिटिया कहाँ बाटी, आपन कहि दी साँझ के खाना पानी के तैयारी करे। ठीक है बिरजियस के अम्मा, जा। बहिनी सुनीता, ए बहिनी सुनीता। का हुआ अम्मा, का गोहरावती हो? ए बहिनी सुनीता, कहत रहन कि खाना पानी का तैयारी कइ लियो, 7 बजत बाटे, 8 बजे भरे में खाना वाना बनी जाए। अब तहार भइयो आवत होइहैं ड्यूटी से भुखान, तो खाना पानी के तैयारी करो बच्ची। हाँ अम्मा, खाना के तैयारिया करे जात रहन, उहे पुछहिन अहिन वाली रहन कि काव खाना मा बनाई, तौले तू आवाजिए लगाई दिहू। अब बताओ काव बनी खाना मा, तवन बनाए ढारी। आ जाओ बच्ची, जाओ देखो जौन साग सब्जी जौन हिसाब से हुए, रोटी सब्जी बनाए ढारो, और का बनइबो? ठीक है अम्मा, आलू परवल के सब्जी और रोटी बनाए ढारित बा, और रात के दाल चावल धरा बाटे, उहे ना होई तो धिकई दिया बे। ठीक बा, तब का बहिनी, तोरे भैया के भतवा बगैर चलत नाई, त बढ़िया से घी मरचा उरचा का तड़का दई के छौंक दिहो, खाई लेयू। ठीक है अम्मा, जाइत है। चली तब तक हमहू चिथरू क अम्मा से मिल भेटाई आई, बहुत दिन होइ गए नाई मिलन भेटाने। 6 महीना बाद। जाओ ये हमार बहिनी, अपने घरे हँसी खुशी से रहो, सास ससुर के कहना मान्यो, सबके कहे में रहो बिटिया हमार, सबके सेवा बंदगी किहो, कभो कौनो शिकवा शिकायत का मौका ना किहो हमार सुनीता बहिनी। सास ससुर के कहना मान्यो, महतारी बाप के इज्जत बढ़ायो। आशा करी थे बिटिया, हँसी खुशी अपने ससुरे में तू रहबू। हाँ अम्मा, हँसी खुशी रहबे, कौनो शिकवा शिकायत का मौका नाई करब। लेकिन अम्मा, हमें कबो भुलायो ना तू, कबो भुलायो ना। हे दामाद बाबू, हमारी बिटिया बहुत नादान ही, हमरे बिटिया के अच्छे से ध्यान रख्यो, जौन कुछ गलती करी है ओका दिल पे ना लिहो बेटवा, बिटिया के ध्यान रख्यो, ध्यान रख्यो बेटवा। सासू अम्मा, आप तनको चिंता ना करो सुनीता का, सुनीता हमारी जिम्मेदारी हुआ, इन्हें हर उ खुशी दियब हम जौन ये कबो पाए ना होइहैं। दुनिया का सारा खुशी हम इन्हें दियब, आप बिल्कुल चिंता ना करो, अब सुनीता हमारी जिम्मेदारी हुआ। बेटवा, केतना कही के हमार जीव तू हल्लुक कई दिहो, हमें पूरा भरोसा है हमरे बिटिया के ध्यान तू अच्छे से रखबो। सुनीता का अम्मा, देर ना करो विदाई मा, 12 बजे से पहले बिटिया का विदाई हो जाए के चाही, यही बेला मा विदाई जल्दी से कराई दियो। अरे हमारे अम्मा, हमारे अम्मा हो, आहाहा। अरे हमारी बहिनी, हमार बहिनी हो, आहाहा। हे अम्मा, काहे जियरा छोट किहे बाटे? हाँ? रोवाए रोवाए उहू के मूड़ पिरवइबे? हाँ? तोरे बिटिया के छोड़े दियत बा? आना पठवा नाई जाई? चिंता ना कर। जा सुनीता बहिनी, अपने घरे हँसी खुशी रहो और बराबर फोन वोन हम करबे, टेंशन ना लिहो कौनो चीज के। अरे बेटा, महतारी होई ना, महतारी का ममता बहुत हुआ था, केतना हुए तो महतारी का ममता अलगेन रहा थे, तोहरे सब ना समझ पाइबो। हाँ, हाँ, अम्मा, हम कुल समझित है। जीजा जी, अब जल्दी से गाड़ी मोटर बुलवाओ, आओ, सुनीता बहिनी का विदाई कराओ। नहीं, हमार अम्मा बाबूजी रोए रोए आपन मूड़ पिरवाए ली हैं, साथ में सुनीता की तबीयत खराब कराए दी हैं। ठीक है साले साहब। शादी के 1 साल बाद। हे हो, आज 6 महीना से हम देखी थे, तू जब भी ऑफिस से घरे आवत हो, तब तू उदास रहत हो। कौनो बात है, तू हमें बतौते हो नाई, छिपावत हो। आखिर का बात है? हम तहार अर्धांगिनी हुई, हमसे काहे छिपावत हो? आ? कवन ऐसन बात है कि तू इतना खटका, इतना टेंशन लिहे रहते हो? अरे सुनीता, कौनो बात नाई बा, तू खामखा परेशान हिउ, कौनो बात नाई, टेंशन नाई है कौनो चीज का। अच्छा, टेंशन नाई है, हमहू आदमी के चेहरा पढ़ि के जान जाइत है, हमहू तोहार पत्नी होई, हमें पता है कुछ बात है जौन तू हमें बतावे नाई चाहत हो। तुहें हमार कसम है, तू पूरी बात हमें बताओ, का बात है? सुनीता, तू अपन कसम दइकर हमें बांध दिहू, अब हम तोहार कसम भी नाई तोड़ सकित है, यही से हम मजबूर होइ गए अब तुहें बतावे के। तो बात ई है सुनीता कि जैसे हमरे सबके शादी भय, तैसे भैया भौजी जौन है ई अलगे होए के रट्टा लगाए हैं अम्मा बाबूजी से। अम्मा बाबूजी बहुत परेशान हैं। अम्मा बाबूजी के बिजनेस जनते ही, हमरे ही दोनों भाई संभारा जाता है। अम्मा बाबूजी इहे सोचत हैं, अगर भैया भौजी के अलगे कइ दिया तो बिजनेस के भी बंटवारा करे के पड़ी। तो वह कुल टेंशन हमहू के रहत है कि हम कितना अरमान से तुहें अपने घरे लइके आए रहन कि दुनिया का हर खुशी देबे, लेकिन अगर बिजनेस अलग होइ जाई सुनीता, तो बहुत मुश्किल होई, बहुत परेशानी होई। यह कुल टेंशन हमरे रात दिन रहत है। वैसे भी ज्यादा दिन अब पारे जाई नाई, काहे कि ई बात 6 महीना से घर में चलत बा। बस अम्मा बाबूजी टारे हैं, जबे होए तबे भैया भौजी अलगे होइ जइहें। पता नाई हमरे शादी से का होइ गए उनके सबके कि अलगे होए के रट्टा लगाए हैं। बार बार अम्मा बाबूजी के परेशान करत हैं, बंटवारा कइ दियो, बंटवारा कइ दियो। हाँ, ई बात तो बहुत गंभीर है। अगर बंटवारा होइ जाई तो टेंशन तो हइये बा, लेकिन अब का कह सका जात है। कौनो बात नाई ब्रजेश, हम सब चीज में एडजस्ट कइ लेबे। अगर अम्मा बाबूजी चाहत हैं भैया भौजी अलगे होइ जाए तो होइ जाए, कौनो बात नाई। उन्हों सबका खुशी अगर यही में है तो हमें कौनो एतराज नाई बा। अगर अम्मा बाबूजी बिजनेस के बंटवारा कइ दिहैं तो आप आपन बिजनेस संभारो, भैया आपन बिजनेस संभारिहैं, चाहे थोर चाहे ढेर, जौने में तू रखबो हम रहब। आप एकरे खातिर निश्चिंत रहो। सुनीता, ई बात कहि के तू हमरे मन के बोझा हल्लुक कइ दिहू। हम रात दिन यह टेंशन लेत रहन कि घर में इतना सब सुख सुविधा बाटे, इतना सब चीज के व्यवस्था बाटे, भगवान न करें आगे चल के कौनो सुख सुविधा ना रहे, कौनो इतना व्यवस्था ना रहे, तो तू कैसे एडजस्ट करबू? लेकिन ई बात कहियो तो हमार मन हल्लुक होइ गए। अब हम अम्मा बाबूजी से कह सकित है कि अम्मा बाबूजी बंटवारा कइ दियो, भैया भौजी जौन कहें उहे मेर कइ दियो। सुनीता, तोहरे बात से हम बहुत खुश हैं। आजे हम बाबूजी से, अम्मा से बात कइ लीत बाटे। ठीक है जी, अब आप जल्दी से हाथ गोड़ मुंह धोए लियो, खाना निकाली थे हम, खाना खाए लियो, फिर ओकरे बाद अम्मा बाबूजी से बात कइ लियो। ठीक है सुनीता, जाओ जल्दी से खाना लगाओ, बहुत तेज अब भूख लाग है हमरे। ठीक है। देखो बेटवा बड़कऊ, तोहरे कहे से हम घर के बंटवारा भी कइ दिहन और बिजनेस के भी बंटवारा कइ दिहन, लेकिन जौन ई घर बा, तौने घर में हमरे बूढ़ी बूढ़ा रहबे। हमरे ना रहे के बाद में तोहरे दोनों भाई आधा आधा घर बांट लिहो, बाकी बिजनेस तो हम आधा आधा बांट दिहन। अब आधा बिजनेस तू संभारो, आधा बिजनेस छोटकऊ संभारे, और हमरे दोनों परानी यह घर में रहब, और आपन लड़का बच्चा लइके भैया जहाँ मर्जी हो, शहर बाजार या केरावा घर में जाए के रहत जाओ। हमरे बूढ़ी बूढ़ा के कौनो आपत्ति नाई बा। जौने में तोहरे सब खुश, तौने में हमहू खुश। लेकिन ई पुश्तैनी घर हमरे दुई परानी अबही न छोड़ब और ना हमरे तोहरे सब अब के दियबे, काहे कि ई पुश्तैनी घर से हमार बहुत कुछ याद जुड़ा है। ई पुश्तैनी घर से हमार महतारी बाप के तपस्या देखे हैं, आपन बुढ़ौती, आपन जवानी, आपन बचपना देखे हैं। तो जितना मोह मोहब्बत हमें ई घर से बा, उतना तोहरे के नाई बा। यही से भाई, तोहरे मेहरारून के सुख सुविधा चाही, तो आपन मेहरारू, आपन लड़का लइके भैया लोग जाओ शहर बाजार केरावा भाड़ा लइके या आपन घर खरीद के रहत जाओ, हमें कौनो ऐतराज नाई बाटे। बाबूजी, तोहरे ई फैसला से हमें कौनो ऐतराज नाई बा। बस हम यह चाहत रहन कि बिजनेस के बंटवारा होइ जाए, ताकि आपन बिजनेस हम आगे बढ़ाई और ब्रजेश आपन ई बिजनेस आगे बढ़ावे। हम आपन कमाई रखी, ब्रजेश आपन कमाई रखें, ताकि हमरे दोनों भाइन में कब्भो लड़ाई झगड़ा के नौबत ना आवे। काहे कि ना वह हमें कहे लायक रहें, ना हम उन्हें कुछ कहे लायक रखी। बस जौन वह कमाए तौन उनका, जौन हम कमाई तौन हमार। हम इहे चाहत रहन दादा। हाँ तो बेटवा, हमरन का कौनो ऐतराज नाई बाटे। अब आपन आपन देखत जाओ भैया, आपन आपन करत जाओ, अपने अपने मेहरारून का शौक सिंगार पूरा करत जाओ। बस हमरे बूढ़ी बूढ़ा यहीं रहब, जब नाई रहब तब देखा जाई। बाकी तोहरे सबके घूमे टहरे आवे के हुई घरे तो आयो, कौनो चीज के रोक चेक नाई है। ठीक है अम्मा, कौनो दिक्कत नाई है, जौने में भैया खुश वही में हमहू खुश। बाकी बिजनेस आगे बढ़ावे के कोशिश हमहू करबे, जैसे हमरे बाबूजी आगे बढ़ाइन, जैसे हमहू आगे बढ़ावे के पूरा जी जान लगाई दियब आपन। सुनीता, जाओ, जल्दी से आपन सर सामान कुल पैकिंग कइ लो, हमरे सब जहाँ रहब तहें आपन बिजनेस भी करब। जाओ। ठीक है जी। तुहू मलकिन जाओ, सर सामान आपन पैक कइ लियो और लड़कन के भी तैयार कइ लियो। हमरो सब दिल्ली चल के रहा जाई, वहीं आपन बिजनेस के हम आगे और बढ़ाई। ठीक है जी, जाइत है, कुल सर सामान पैक कइ लियो, लड़कन के भी तैयार कइ दीत है। ठीक है, जाओ, जल्दी करो, लेट ना करो। मलकिन, तुहिन बताओ, आखिर हम कब तक टार बट्टा, टार बट्टा किहे रही? रात दिन का झगड़ा लड़ाई से तो अच्छा है कि लड़के जौन चाहे तवन कइ दियो। बंटवारा कइ के खुश तो हयू ना तू? तुहे नाई तो ना कोनो दुख तकलीफ बाटे? नाही बुढ़ऊ, हमें कोनो दुख तकलीफ नाई बा। बस इहे चाहित है लड़के अच्छे से करें खाएं, कोनो दिक्कत परेशानी ना आवे। कौनो दिक्कत परेशानी ना आई, बना बनावा बिजनेस दइन दिहे हैं, आपन कमइहें खइहें। बाकी हमरे बूढ़ी बूढ़ा भरे के तो हम तो हइये हन, उतना तो हम अभी कमाबे करब। ठीक है बुढ़ऊ, कौनो दिक्कत नाई, जौन तू किहो तौन अच्छे किहो, तोरे ई फैसला से हम खुश बाटेन। चलो बूढ़ा, तो बाल बच्चन के विदाई करे के तैयारी कइ लियो। जाओ, देखो का कुल बान्ह छोरत हिन, जौन कुछ हो तौन लड़के बच्चन के बान्ह छोर दियो। ठीक है बुढ़ऊ। 2 साल बाद। मलकिन, 2 साल होइ गए हमरे इनके दिल्ली आए हुए, लेकिन देखो 2 साल में कहाँ से कहाँ हमरे सब पहुँच गवा गए, कितना बिजनेस के आगे बढ़ा दिया गए। हाँ जी, ई तोहरे मेहनत, तोहरे तपस्या के फल हुए, जौन भगवान पूरा किहिन। तोहरे ई मेहनत, तोहरे ई तरक्की से हम बहुत खुश हैं, बहुत खुश। ऐसे बहुत दिन होइ गए, छोटकऊ का हाल खबर नाई कुछ मिला, पता नाई उनके बिजनेस के चलत वलत बा। फोन वोन लगाए के कहियो हाल चाल लिहो जी। अरे मलकिन, छोटकउआ के तो हाल चाल रोज मिलत है, लेकिन जितना तरक्की हमरे सब किहन, उतना तरक्की छोटकउआ नाई कइ पाए। वह कुल के टेंशन हमें रहत है कि ससुरवा के बतैबो करी थे तिड़िक, लेकिन वो कुछ कही नाई पावत है, कुछ समझ में हमरे नाई आवत है, वही के लिए टेंशन रहत है। हे जी, टेंशन लिहे हुए त का है, जौन होए क होई तौन तो भगवान करबे करिहें, बाकी कौनो बात नाई। हाँ, घाटा मुनाफा तो बिजनेस हो लागे रहत है। अच्छा, तू हाथ गोड़ धो, हम तुहे खातिर खाना लेके आइत है। ठीक है मलकिन, खाना ले आओ। और का है, लड़के स्कूल से आई गए हैं? हाँ जी, लड़के स्कूल से आई गए हैं, खाना वाना खाए के थोड़ा आराम करत हैं। अब फिर उठिए, फिर होमवर्क कराई लड़कन के। ठीक है मलकिन, जाओ जल्दी से खाना ले आओ, खाई लिए, हमहू थोड़े देर आराम करबे। ठीक है जी। 6 महीने बाद। मलकिन, अब बहुत होइ गए, अब हमसे और बर्दाश्त नाई होत बा कि तू और हमार लड़का इतने मुसीबत में जियो, काहे कि अब हमरे पहिले जैसन ना आमदनी रहि गए बाटे, ना पहिले जैसन रोजगार। यही से हम बहुत सोचेन विचारेन कि अब हम दुकान बंद कइके परदेस जाब कमाए। का करी मलकिन, अब हमरे पास और कौनो रास्तो तो नाई बा। मोटरसाइकिल बेच दिहन, आपन चैन अंगूठी बेच दिहन, यही दुकानदारी के चक्कर में कि हमार दुकान अच्छा चली, अच्छा चली। लेकिन भगवान के शायद ई नाई मंजूर है कि हम बिजनेस करी। यही से हमरे पास अब एक ही चारा बा, या तो हम परदेस जाए के रुपया पैसा कमाई, या तो बैठे घरे माछी मारी। अब तू ही कौनो रास्ता बताओ मलकिन, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। अगर हम परदेस चला जाबे तो तू यहाँ अकेले कैसे रहबू? हाँ, और जो तो एक रास्ता और बाटे, या तो तू अपने मायके चली जाओ, या तो अम्मा बाबूजी के लगे तुहें छोड़ दियई। का कहत हिउ मलकिन, अब कौनो रास्ता बाय नाई, एक्के ही रास्ता हमरे बिलगात बाटे कि तोहरे सबके अम्मा बाबूजी के लगे छोड़ के हम निश्चिंत होइके परदेस जाई कमाई। जब हमरे पास 2-4 लाख रुपया बटुर जाई तो फिर हम आई के फिर से कौनो बिजनेस नया स्टार्ट करबे नए तरीके से। तोहरे ई बात से हम सहमत हयन। हाँ, आखिर कुछ न कुछ अब आगे करे के पड़ी, काहे कि अब तोहरे एक ठू लड़िका होई गए है, आगे चल के पढ़ाई लिखाई सब चीज तुही के देखे का है। हम अकेले यहाँ रह के का करबे? हमार तो इहे जीव कहत बा कि हम सासू अम्मा के लगे चली जाई, और नाई तो कहो तो अपने नैहर में चली जाई, आपन वहाँ सुख सुविधा सब चीज के व्यवस्था बाटे। मलकिन, हमार कहा मानो तो तू अम्मा के लगे चली जाओ, बाबूजी के भी सेवा होई, अम्मा के भी सेवा होई, दुई कवर बनाए के खवैबो उनके सबके, आशीर्वादो मिली। और मायके में तू कितना दिन रहबू, तू ही सोचो। ठीक है जी, यह बारे में ठीक है कहत बा। पैकिंग वैकिंग करी और दुइ चार रोज में हमरे सब गाँव के लिए निकल चला जाई। अम्मा बाबूजी के साथे हम रहब और तू परदेस जाए के पैसा कमाओ। हाँ मलकिन, हम इहे चाहित बा कि तोहार भी भविष्य और लड़का हमरे भी भविष्य सुरक्षित रहे। यही से हम परदेस जाए के रुपया पैसा कमाए के पड़ी। बाकी और कुल चीज जौन बा, अम्मा बाबूजी संभाल लीहैं कुछ दिन के लिए। ठीक है जी। 4 महीने बाद। अम्मा, बाबूजी, आज खाना में का बनाई लेई? बताई दियो, तवन जाई हम जल्दी से बनाई लेई। काहे कि बाबू अबहिन सूतत बाटे, अब्बे जाग जाई तो खाना पानी बनावे नाई देई। यही तो सोचित बा सौकेरे बनाई लेई। का बनी बताई दियो। दुलहिन, एक बात तुमसे कहबे रहन, कहे नाई चाहत रहन, लेकिन मजबूर होइ गएन कहे के। आखिरकार हमें अब कहिन के पड़ा। हाँ, हाँ, अम्मा, कवन बात है, कहो ई। देखो दुलहिन, ना तो यहाँ केहू कमाए वाला बाटे और ना केहू खर्चा पूर करे वाला बाटे। अब जवन कुछ करत है, तवन तोहार ये बुढ़उए करत हैं और तोहार मनसेधू भी खर्चा पानी नाई भेजत हैं और हम मंगतो नाई हैं। लेकिन बच्चा हो, ऐसन मेर के करो कि तुहू करो खाओ और हमरन के कौनो परेशानी ना हुए। यही से साग सब्जी, तेल मसाला तू बहुत ज्यादा इस्तेमाल करत हो। हियाँ तक के साबुन सरफ भी तू बहुत ज्यादा खर्चा करत हो। 1 किलो तेल 4 दिन तू नाई चलौती हो। छनौरी पकौड़ी हरदम कुछ ना कुछ बनौते रहत हो। तो बच्चा, हमार कहे के मतलब ई बा, इहे तोहार बुढ़वा चाहे नीक चाहे बेकार घर चलावत हैं, तो तनी हिसाब से खर्चा बर्चा करो, ताकि तोहू करो खाओ और हमरन के अतना परेशानी ना उठावे के पड़े। और 2 लीटर दूध के अब कवन जरूरत बाटे, हैं? लड़का तोहार अनाज भी खाए पिए लाग, तो 2-2 लीटर दूध जब आई, तो ई बुढ़वा कहाँ से इतना पैसा लाई के देई, हैं? यही से हमार कहे के मतलब बा बच्चा, खाली चाय भरे के हम आधा लीटर दूध बनाई दीत है। बस इहे कहे चाहत रहन कि सब नून, तेल, खिरची, मिर्ची हिसाब से खर्चा करो। आधा खाई जात है, आधा बहाई जात है, तो बहाए ना जाए, खाई जाए। सिरजो संभारो, ताकि तुहू के ना भारी पड़े और हमरे बूढ़ी बूढ़ा के ना भारी पड़े। ठीक है सासू अम्मा। तो जाओ, सब्जी रोटी बनाई लियो, दिन के खाना जौन धरा बा, छौंक भूज लियो, बहायो ना, वह खाए पी उठी। अरे सासू अम्मा, इतना गर्मी बाटे, गर्मी का खाना खराब नाई होई जाई? अब उ खावा जाई तो तबीयत खराब होई जाई, यही से हम तोहरे कहे से पहिले ही खाना बहाई दिहे रहन। बच्चा, यही नाते तो कहित है, थोरे बनाओ, बहाए ना जाए, लेकिन तू मनतिउ नाई, रोज तुहे बताइत है, रोज तोहार खाना बहाए जात है। ई आदत तोहार हमें अच्छा लागत नाई है, बस आखिरी वारंट देइत बाटे, नाई तू जानी तोहार काम जानी। आग लागे सुलगा फूटा परे बुढ़ऊ का कमाई का। बताओ, चारों महीना अबहिन हम्मे यह बुढ़ऊ के लगे आए नाई भय। बूढ़ा माई के हम्मे कुल सिखावे समझावे लागी। अरे, हम जानित बाटे, बूढ़ा खुल के नाई कह पावत ही कि हमरे लगे ना रहो, यही से अब कुल चीज पे रोक टोक लगावत ही। लेकिन फलानी ना सकीमे में काम किहे ही और ना कह पइहैं। दलिद्दरवन के नाइन हम चीख चीख काम नाई करीत है। उलम्मक दुलम्मा खाए हैं और उलम्मक दुलम्मा खवाए हैं, तो हम थोरे थोर में ना कह पाइत हैं। आज हम एक जन के लगे फोन लगाइत बा, कह दीत बा कि अब हम ससुरे में ना रहब, हम चली जाब अपने नैहरे, आराम से वहाँ करब खाब, हमें केहू रोके टोके वाला नाई बाटे। बहुत तो होइगा, आपन लड़िका रवाए रवाए बुढ़ऊ, अब बूढ़ा के बनाए खवाउतो हैं, और ऊपर से हुकुमो चलावत हैं, आई ना करो, हऊ ना करो, हमरे बस के बात नाई है। कौनो चीज के सोचे वाला नाई है, उल्टे सब तत्ता जनावत है, है नहीं ताऊ। हाँ तो सुन लियो, अब तोहार बात मान के हम आए रहन तोहरे अम्मा बाबूजी के लगे, लेकिन हमार यहाँ गुजर बसर नाई बा, बताई दीत बाटे। हाँ, तब और का, तोहार अम्मा बाबूजी चाहत हैं कि हम चली जाई अपने नैहरे। हाँ, तो हम बुलाए ली तो चली जाई तो अपने भैया के। तब का? और नहीं तो का, अपन लड़िका रवा रवा बनाई खवाई, कुल कमाओ करी, और ऊपर से बूढ़ा हमें रोक टोक लगाए रहत ही। हमरे बस के बात नाई है, हम ना रहबे। नाई, नाई, हम नाई रहब, जाओ। ठीक बा, हम जाइत अपने नैहरे, चाहे साल भर, चाहे 2 साल, हम वहीं परी रहब, हमें केहू कुछ कही नाई। तब का, तोहरे अम्मा बाबूजी खान, हमार अम्मा नाई टोकी है हम्मे, मनमानी हमार वहाँ चलत है। तब का? हाँ, कौनो दिक्कत परेशानी नाई हुई, खर्चा दिहो चाहे ना दिहो। तब का, हमार लड़को भी वहाँ अच्छे से रही, खाई पी, अच्छे से खेली कूदी। हमरे भाई का लड़का बाटे, ओकरे साथे आपन रही। हमरे एक ठो भौजाई हैं, बनाए खवइहैं हम्मे। कौनो हमार वहाँ कमाइलू थोड़ो बाटे, हथवा हम्मे सभे लिहे रही। हाँ, बस ये तुमसे कहत रहन, फोन कइके पूछत रहन। हाँ, तो बिहान हम चली जाब, फिर कुछ कहे वहे ना। हाँ, अम्मा बाबूजी का ठीक है, तू बताइ दियो फोन कइके। हाँ, हम ना जाब कुछ कहे वहे। ना, अम्मा, बाबूजी से हम ना कहबे, बिहान हम चली जाब। ठीक है, रखो फोनवा। ठीक बा। हाँ, दे दियो 1000 रुपया खर्चा, बस बहुत है उतना, और हम का करे के बा। ठीक बा, ठीक है, रखो। चलो बहिनी, अब अपने नैहरे में रानी महारानी बन के रहबे। एक ठो हमार भौजाई ही, नीक नीक बनाई खवाई, आराम से ऐशो आराम के जिंदगी हमार बीती। तब का, हियाँ है, हई ना करो, हऊ ना करो, बुढ़ंचक हमरे परान निकरा जात है। तब का, जाइत बा नैहरे। जाइत अपने लड़का के नहुआए धवाए के, कपड़ा लत्ता पहिराए के तैयार कइ दिया बा। अब बिहान अपने भैया के बलाए लीत बा। अइहें तुरंते बैठाए ले चलिहें मोटरसाइकिल पे हमें। हाँ, चाहे साल भर रही, चाहे 2 साल। हमारे अम्मा, हमारे भौजी, हमारे भैया, क्या हम कुछ कही थोड़ा? उल्टे हमारे वहाँ बहुत मान सम्मान हुई। तब, हाँ, जाइत बा। हम तो चली नैहरवा, बलम सुसकी लइके रोवे, बलम सुसकी लइके रोवे। हम तो चली नैहरवा, बलम सुसकी लइके रोवे। होते तो सही रोते, ई तो कहो परदेस हैं। एक महीने बाद। अरे सुनीता बहिनी, आय, एतना दिन तुहें आए होई ग नैहरे में, कभौ एतना दिन रुकत नाई रह्यू। का बात है जौन अब की एतना दिन रुकी गई हो बच्ची? घर में कुल ठीक ठाक बाय ना? अरे चुगलहा भौजी, उ का है ना, हमरे मनसेधू परदेस चला गा हैं, त अब हमार जेतना मन करी ओतना हम नैहरे रहब। कौनो हमें दिक्कत परेशानी थोड़ा बाटे नैहरे में रहे। वैसे तुहें काहे एतना परेशानी होत बाटे? अरे सुनीता बच्ची, हमें कौन दिक्कत परेशानी होई, बस ऐसा पूछ ही परेन। और तार भौजी उजी ठीक ठाक हैं ना? वैसे अबहिन तो नैहरे रहबे करबू। अरे अबहिन देखो केतना दिन तक रही। वैसे का कुल गढ़ुआनी बाटी मुड़ो पे लादे है? अरे सुनीता बच्ची, ऐसा टमाटर बहुत फरत है खेते में, वह गए रहन तूरे, एक झउआ ये निकरा है, अब ले जावे मुड़ा उराव के दे दे, बेच दे, चार पैसा पाई जावे, दूसर कौनो साग सब्जी खरीद लेबे। तो खेतवा गए रहन है टमाटर तूरे बच्ची। अच्छा चुगलहा भौजी, अब जाओ तू, हमहू जाइत वही अपने बेटउआ के कुरकुरे उरकुरे खरीदवावे, काहे कि दिना भर मांगा करत है। जाए इकट्ठे लाई के 200-400 के धई देई, दौड़ दौड़ के दुकानी पे जाई, जब मांगी तो दे दिया करब खाए के। अरे बाप रे, 100-200 के कुरकुरे दिना भर में खाई लियत है। लागत है तोहरे मनसेधू बड़ा पैसा कमात है, भेजा करत है का? अजा भौजी, तुहू जवन बात करत ही 100-200, अरे ई दिना भर में 500 खाई लियत है। 500? अरे मोरी माई रे दादा, तो बड़ा खर्चा करत ही बहिनी लड़का पीछे। अरे तो जनते ही भौजी, ननियोरे में लड़के बगदी जात ही। एकर जानती है नानी जौनी बाटी, धरे रहत ही, दिया करत ही, "हले बहिनी दे दे, दे दे, दे दे।" हमार भैया जौनी है, वो दिया करत है हमें खर्चा बर्चा, तो हमें कौनो चीज का टेंशन नाई है भौजी। अक्के लड़का बा हमार, जौन मर्जी हो तौन खाए पिए, का करे के हमें, हैं? ऐसे है ये है बहिनी। अच्छा बच्ची, चलित बा ना, देर होत बा, सौदी पानी के जरूरत होई बा, चौवा चांगर अगवरत होई, जाई ऊ के पानी पानी कई देई। ठीक है भौजी, जा। 2 घंटे बाद। मंटुआ के माई, ए मंटुआ के माई। आओ, आओ चुगलहा दीदी, का हो, कैसा हमरे घरे आज उपराई पड़ियो? इतना दिन से बलाई थे, नाई आवती, आज बिना बलाए चली आई। आओ बैठो। हाँ बहिनी, छुट्टिया तो नाई पाई था, सही कही तो बा। उ का है ना कि आज तहार बड़ी मोह लाग रहा, तो कहन चली मंटुआ के माई से तनी बोल बतवाई लेई। अरे तो खड़ी काहे हो चुगलहा दीदी, आओ बैठो। बैठे भरे टाइम तो नाई रहा, लेकिन कही दिहू तो बैठ गए। और कहो का हाल चाल बा तोहरे बूढ़ा के, तोहरे नंदिया के, घर में कुल ठीक ठाक बा ना? हाँ बहिनी, कुल ठीक है ठाक बा, सब अच्छा है बा। वैसे काहे ऐसे पूछत है चुगलहा दीदी, कौनो बात है का? अरे बहिनी, हम्मे कवन बात बाटे, नंद तोहार आए हई, रुपया पैसा तू खर्चा करत हिउ, दियत लियत हिउ, तो हमरे दादा के का 1000 रुपया एक दिन हम अपने लड़का के तोहार नंदिया खवावे, चाहे 500 खवावे, हमरे बापा का। लागत है चुगलहा दीदी कुछ लइके खबर आए ही, तबे इनके बात अनमेर के बाय, ये साफ तौर से बतावे तो नाई ही, इनसे खोद के पूछे के परी। जरूर हमरे नंदिया के कौनो बात बा, तबे यहाँ आई है बतावे। वैसे पूछ लिए तबे बतइहैं ये। अरे चुगलहा दीदी, काहे ऐसे कहती बाटू? मने के बुरबक बाटे, 1000-500 रुपया लड़का के खवाई, और केकरे तना बाढ़ा बाटे, हैं? कि दिन भरे में इतना रुपया पैसा खर्चा कराई? अरे जौन तोहार मनसेधू है, वही बहिनी अपने बहिन के लड़का के दिया ले, अपने भांजा के कि ले जाओ खर्चा बर्चा कराओ। बाटे। एकरे मतलब मंटुआ का पापा हमरे चुप्पई चोरी अपने बहिन के खर्चा बर्चा दियत हैं। देखो दहिजरू के, हमसे बताए नाई हैं। हाँ, कोड़ी कटऊ से पैसा मांगो लड़िका खातिर, तो उनके जरा सुलगा रही। अब बहिन के लड़िका के दाई उनके 1000-500 निकरत है। रही जाओ, अब ई काम होए न दियब हम। हाँ, नहीं तो। अच्छा मंटुआ के माई, चलित बा ना, बड़ा काम बाटे, बड़ी मोह लाग रहा तोर, तो चली आयन, कहन जाई देख लिए भी, मिल भेटाई ले। चली अब दूसरे रोज कभो फिर आई तब बैठब। ठीक है चुगलहा दीदी, आई एतने बहुत ही बाटे, वैसे आवा जावा किहो। हाँ हाँ, आइब काहे नहीं। अच्छा चली था बच्ची। अब देखियो बहिनी, केहू से कुछ कही वही ना कि चुगलहा भौजी आए के कही वही है, वो तो हम आपन पाए तुम्हें बताई दिहन, हम सोचन तुम्हें पता होई। अरे चुगलहा दीदी, कभो केहू के मुँह से सुनियो कि हम केहू से कौनो बात कहें? जब तोहार नाव आई, तब फिर ना कुछ हमसे कहे। अच्छा ठीक बात है, जा। ठीक है बहिनी, चलित बाटे। वैसे हम ई कुल से बहुत दूर रहित है, यहर के वहर बात करब हमें तनको पसंद नाई बाटे। जानू, हमें तो जनते ही हो, केहू से हम कौनो बात कहीं सुनी थोड़ो है। हाँ, उ तो पते बा चुगलहा दीदी। बताओ रे, भतार काटो आए हैं मर्दे के पठाई के परदेस, हमार घर उच्छिंद करे। हाँ, सास ससुर के लगे नाई रही के सेवा बंदगी कर पावत रही। यहाँ आई तब तो जनावे दादा, अबहिन एक महीना भय आए, और जो कहूँ साल 2 साल रह जइहैं, तब तो ये कटोरा पकड़ाई दिहैं हमरे दूनो परानी के। अदली दरऊ उठाए उठाए जौन दिया था ना बहिन के, उनका करनी हम बनाई देबे। रुकी जाओ, अब ऐसा काम ना चली, हमही के कुछ करे के परी, ताकि ये बोरिया बिस्तर बांधे आपन और जाओ ही अपने ससुरे। हमरे बस के बात नाई बाटे, हैं? रोज हुकुम पे हुकुम चलाए रहा थी, एका बनाई दियो, एका बनाई दियो, हैं? हम्मे का पता हमरे पीठ पीछे ऐसन मेर के करती ही। बहुत होई गए, अब और नाई। हम्मे गेदवा दियो हम केलवा, हम्मे गेदा दियो हम केलवा। नाई देबे, कहे के नाई देबे, हमार गेदा हुए, हमार पापा लाके हमें दिए रहे, जानो कि नाई, हमारी फुटबॉल हुए, हम खेलब, तू नाई देबे, जा भाग जा। तो हम अपने मम्मी से कह देबे, छोड़ के हमें दे दिया हमें गेदवा, कह के दे दे मंटू भैया हमें गेदवा। जा, अपने मम्मी से कहो, चाहे जैसे कहो, हम ना देबे तो ना देबे, हमार पापा लाए हैं हमें खातिर। ए मम्मी, मम्मी आ, देखो मंटू भैया हमें गेदा नाई दिया ते खेले के। ए, हम गेदा खेला। का रे टकलुआ, का हरदम बुलुकवा चुआवत रहत है? का भाई तो का? ए मम्मी, देखो मंटू भैया हमें गेदवा नाई दिया ते खेले के। हमें गेदवा देवाई दिया मम्मी। दे दे रे भैया, दे दे, तोर छोट भाई हुए, खेल ले, दे दे। हे बुआ, हम नाई देबै, हम नाई देब गेदवा, हाँ नहीं तो। जब देखो तब हमरे खिलौना के पीछे पड़ा रहत है, हे नहीं तो। ये अपन खिलौना खेले, हमार खिलौना काहे खेलत है? तब अपन तहार लगाए रहत हो, हैं? ते नहीं पावत बाटे, उ छोट बा तुमसे, ते के खिलौना दे दे। नाई देबै, हम नाई देबै, हाँ नहीं तो, नाई देबै। का हो रे मंटुआ, का हुआ है? हे दादी, देख लियो बुआ का, जब देखो तब हमरे खिलौना के पीछे बुआ पड़ी रहती, अपने बेटा का उठाए उठाए देती, हमें नहीं खेले देती। देख लियो, देख लियो दादी। अरे बहिनी, का तुहूँ धेनुआ भय रहा थी, हैं? नाती हमरे खेले कूदे काहे नहीं देती, हैं? जब देखो तब तोरी बेटवा ओकरे पीछे पड़ा रहा था, ओकर खिलौना भर कुल तूर कूच दिया था। तनी अपने लड़कवा के तुहूँ संभार उम्हार लिया करो, हैं? का हरदम वही के पीछे लपियान रहा था? वह देख लियो, अम्मा वही अपने नतिया के पक्ष लियती ही, हैं? मने हमार बेटउआ छोटी बाटे, वका खेले कूदे के चाही कि तोरे ही बड़के नतिया के, हैं? तोका तो और डांटे बोले चाही अपने नतिया के, तो उल्टे हमें कान का बोलती बाटी। अरे अमन, बोले डांटे वाली का बात बा बच्ची? वह लड़का हो स्कूले गए रहा, आए बा तो तनी खेल कूद लिए। तोर बेटउआ तो दिना भर खेलते कूदते रहा था, ले तो तनी खवा पिया दे, वो खेल कूद लिए। चल, चल, हैजा कटवा, तोका आज मारी थे खूब अच्छे। तू बहुत खिलौना खेलाता रहा था, आज तू हम खिलौना बनाए के खेलब। चल, चल, हैजा कटवा, चल। हम नाई जाब, हम नाई जाब, हमें गेदा चाही। अब्बा तुहे गेदा देइत बा, अब्बा तुहे देइत बा, हरामखोरऊ। नाई चलियो, नाई चलियो, नाई अब्बा ही उठा के पटक दे, मरिन जाबो। चलो जल्दी से। जियब हमार दुश्वार की है भाई, टकलुआ दहिजरा पूत। हाँ नहीं तो। चल, चल घरे चल, चल। जा भैया जा, जा तू खेलो जा, जहाँ तू खेले खो जा, जा वत्ते ले जाए के खेलो, ना अब फिर आई कहूँ से तब तोहरे जीव के लपटी आई, जा वत्ते खेल ले जा। ठीक है दादी, हम जाई थे वहाँ मोहल्ला में खेले, अब यहाँ मोहल्ला में नहीं खेलब। हाँ। हाँ, हाँ, जाओ, जाओ, वहाँ मोहल्ला में जाओ खेलो। और सुनो, केहू झगड़ा लड़ाई किया ना, जल्दी से खेल के फिर आओ, तब तुम्हें पैसा देबे, जाए बाजारे से समोसा लाई के खाई लिहो। ठीक है दादी। चली देखी दादा, मारत कूचत ना होए अपने लड़िकवा के। अरे, ई हमरे जौन बिटियावा ही, जो तनको कौनो बात बोल दियो, तो मार के लाल कइ लेत ही मुँह, गुब्बारा के नाइन फुलाई लेत ही। हाँ, ई नाई सोचत कि अच्छा भतीजवो खेल कूद लिए, वहू के खिलौनवा हुए। जब देखो तब वही अपने लड़िका के आगे किहे रहा थी, और जो कहूँ दुई बात बोल दियो, तो गुब्बारा ऐसे मुँह फुलाई लेत ही। चली दादा देखी मारत कूचत ना हुए। ए सुनीतवा, सुनीतवा रे, अरे लड़िकवा मारे वारे ना रे बहिनी। मारी चाहे गरियाई, तू से का मतलब? तू बहुत गर्मी हमरे लागत बाटे, हम गर्मी में व्याकुल भय बाटेन, थोड़ा जल्दी बन जात खाना तो छुट्टी मिल जात। बताओ, ई जल्दी से जाई बनाई। अब बनाई ले दुलहिन, जवन मन करे तवन। हे अम्मा, हमरे समझ में नाई आवत है, इसे का बनाई ले, का नाई। बताई दो एक दाई, इहे बन जाए तो हम जाई बनाई ले मुड़िया के। हे भौजी, हमार मन करत रहा ना कढ़ी चावल खाए के, पकौड़िया वाला। तो हे भौजी, कढ़ी चावल बनाए ढारो ना, खटाई डाल के चाटब कढ़िया तो थोड़ा अच्छा लागी हमें, तो उहे बनाए ढारो भौजी। चुआ, चुआ भतार काटो के लार, जब देखो तब अडरवे दियत रहत ही। आज इनके पसंद के हम खाना बनाई नहीं, चाहे जवन होई जाई, बहाना मार के हम टार दीत बा। हे अम्मा, कढ़ी चावल हम ना बनाए पाई, वैसे भी हमार पेट झरा है दुई दाई, कढ़ी चावल खाबे तो और पेट झरी, कहियो दूसरे रोज बन जाई कढ़ी। वैसे बताओ सादा गोदा खाना जौन बनाई ले, कढ़ी चावल हम ना बनाए पाई इतने गर्मिया मा। तो जाओ आलू टमाटर के सब्जी बनाई लियो। ठीक बाटे, कच्चे काट के बनाई कि उबाल के अलुइया? जैसे समझ में आवे दादा, तू तो कुलिया पूछे लागत हियो। जाओ जैसे समझ में आवे तैसे बनाई लियो। ठीक है अम्मा, उबाल के बनाई थे, उबले अलुइया के सब्जिया बढ़िया लागत है। ठीक है, जा बनाई लियो। बताओ रे हाल, अम्मा अक्को टोक नाई कही कि हमारी बिटियावा कहा थी तो बनाई के खवाई दे। हाँ, आए हमें 20 रोज भय रहा, तब तो सब बहुते आछो आछो किहे रहा। 1.5 महीना अबहिन आए हमें होई गए, लेकिन अब सबके नजर में हम गिरे लागन है, कौनो कदर नाई है हमार। और जो कहूँ हम 2, 4, 6 महीना रह जाब, तो हमार रत्ती भर कौनो कदर नाई रही। ये हमें बड़ा पछतावा हुअत बा, बड़ा गुमान किहे रहन नैहरे पे कि चल के रानी के नाई न रहब। महतारी के हम अपने रवैया देखित है, भौजाई के देखित है, भाइयों के रवैया देखित बा। हमार यहाँ बसर नाई बा बहिनी, हम नीक चाहे बेकार, अपने घर ही नीक हयन। अरे सुनीतवा, मुँहा का लटकाई ली है? अरे ना, आज बनावे का मन रहा, दूसरे रोज बनाई गई, खाई लिहू। अरे नाही रे अम्मा, बस ऐसे कही दिहे रहन, कौनो बात नहीं, जौन बनी तौन हमहू खाई लेबे। अच्छा ठीक बा बच्ची ना, बैठो तनी देखी तहार दादा कहाँ बाटे, जाई गोहराए लाई तो। ठीक है अम्मा। घंटा घंटा भर हमारी अम्मा हमरे लगे बैठी रहत रही, लेकिन अब लगहियो नाई बैठत, भागे रहत ही यहर वहर। हमरे अम्मो के रवैया बदल गए बाटे। अब हमें पता चल गए है कि हमें नैहरे में पहिले जैसन मान सम्मान दुलार नाई मिलत बा। अरे हम गलत रहन, जौन आपन सास ससुर के सेवा छोड़ के चली आए रहन नैहरे राज करे। लेकिन बहिनी, यह कहा बाटे, नैहरे का पूरा रोटी नाई, ससुरे का आधी रोटी ठीक। वही दिन टीवी में कहन भौजी से कि सीरियल लगाई दियो देखी, तो सीरियल बजाए न्यूज लगाई के अपना देखत रही। कौनो भी काम कहो तो हमार बतिया तुरंते भौजाई हमार इग्नोर कई देत ही। और कहूँ लड़के बच्चन में झगड़ा लड़ाई होई तो हमारे अम्मा उल्टे हमरे लड़का के चौचियाई लेती ही। कौनो इज्जत नाई बाटे। हाँ, आज हमें समझ में आए कि गिरे वक्त में केउ केहू के नाई हुअत है। बहुत नैहरे घमंड किहे रहन, आज हमें अपने नैहरे वालन के घमंड चूर चूर होई गए। इतना हम अपने ससुरे में नीक से रहन, हमार सास खाली इहे तना तो कहे रही, हिसाब से करो खाओ, लेकिन उन्हों कहबो हमें आज गलत नाई लागत है, काहे कि न हमार मनसेधू 1 रुपया दियत रहिन, न और कहूँ। हमार ससुर कितना कमाई के लौटिन, यह से जौन कहत रही तौन हमरे भले के लिए कहत रही। अतत बड़ा घर रहा, रानी महारानी के नाई में रहत रहन, और हियाँ आयन तो एक कोना हमें पकड़ाई दिए ही, कपड़ा लत्ता खाली वहीं हमार धरा रहत है, बाकी अब कपाट में धइयो लड़कन के कपड़ा या आपन, तो तुरंते हमरे बेगे में कोच देती हमार भौजाई। चाहे जवन हो, अब हम यहाँ ना रहबे, हम चली जाबे अपने ससुरे 2-4 रोज में। चाहे जवन हो बहिनी, नीक चाहे बेकार, आपन अपने हुअत है, आपन ससुररिये हुअत है। इतना हमरे लड़का भी कदर रहा, हमरो कदर रहा। अब से हम चली जाब अपने ससुरारे, अपने सास ससुर के साथे हंसी खुशी रहबे। ये हमार बच्चा आई गई ननियौरे से। लाला हमार, तू चला गए रहो घरे, नाई नीक लागत रहा हमार गुड्डा। अब ना जाए नानी वानी के घरे, दादा दादी के छोड़ के। नाई जाबे, नाई जाबे दादा दादी, हम्मे वहाँ मंटू भैया खेले नाई देत रहिन, कुल खिलौना हमसे छुआ लेत रहिन दादी। मारे खिलौना के तोहार दादा लाई के गाजे हैं घरा में। जा, निकाल लाओ, खेला कूदा, कौनो बात नाई है लाला, जा। वैसे दुलहिन, तोहरे नैहरे में कुल ठीक ठाक बा ना? तोहार अम्मा, तोहार बाबूजी, तोहार भैया भौजी, कुल कुशल मंगल बा ना नैहरे में? हाँ अम्मा, कुल ठीक ठाक बा, कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे। अरे बच्चा, हम सोचन ना कि तू मनो रिसियाई के चली गयू, वही दिन तुम्हें बोल डांट दिहे रहन, लेकिन का करी बच्चा, तू कुल मजबूरिया जनते हयू, त हम ये सोचते रहन। अरे नाई सासू अम्मा, अब बस ऐसे मन यहर वहर भटकत रहा, त तनी भर सोचन जाई नैहरे से भी घूम टहर आई, त नैहर कै दिन के हुअत है सासू अम्मा, वैसे भी 1.5 महीना रहन कम रहन, त हम सोचन चली अपने सास ससुर के सेवा करी, वैसे भी यहाँ के रहा तहार सेवा करे वाला, यही मारे चली आयन सासू अम्मा, तुहें बुरा तो नाई लाग? अरे दुलहिन, आपन परिवार केहू के बुरा लागत है? स्टोरी आप लोग के बीच में हम प्रस्तुत करत रही। तो आप लोग ऐसे देखा करो, शेयर भी करा करो, तो हमहू का अच्छा लागी। तो चलो भैया, बाबू, बहिनी लोग, कल चाहे परसों आप लोग से फिर से मुलाकात करब वीडियो में। तब तक के लिए जय राम जी की।